चिंता काहे करत है बाबूजी, हम आपका कुछू ना होए देबे। ले चलत हई, डॉक्टर साहब को देखाई देब अच्छे से, बढ़िया दवाई दे देइहैं और बढ़िया देखभाल कर देब, तू जल्दी ठीक होइ जाबा। और नहीं तो का बाबूजी, हमरे दोनों जने के रहते आपका कुछू ना होए पाए। हमरे सब अपने तन मन से आपका सेवा करब, आपका सुई दवाई कराउब। यही के मारे तो बाबूजी हम आपका मिनहा करी थी कि अब काम वाम करे ना जा करा, उमर होइ गे बा, काम धंधा करे के उमर समय हुअत है। लेकिन तू मनबे नाय करत्या। आखिर अब हम कमाए लागेन, अब हम घर का जिम्मेदारी निभाए सकी थी, घर का खर्चा दिया सकी थी, तो तुहें काम करे जाए कौन जरूरत बा? उहे तो हमहू कही थी जी कि दुई कवर खा और आराम से दुआरे मुहारे बैठा उठा रहा, ओलरा बैठा रहा। कौन जरूरी बाटे यही उमर पे काम धंधा करे जाए का? लेकिन बाबूजी मनबे नाय करते। इतना जोर गर्मी हुअत बा, इतना तेज घाम हुअत है, ये घाम में काम करे जात रहा, होइगा तबीयत खराब। लेकिन बाबूजी आप चिंता ना करा, हमरे दोनों जने आपके बहुत बढ़िया से देखभाल करबे। कहत है मलकिन, चला डॉक्टर साहब का देखाई दिया जाए, दवाई वाई दे दिए बढ़िया से, दवाइया खवाई बाबूजी का, और साथे साथे आम ले आउब, और वही अमवा भूज के ना उबाल के वही के बढ़िया पना बनाई दिहु, पना घोर घोर दिहु बाबूजी का पीहैं, वसे लुकवा जल्दी ठीक होए। हाँ जी, सही कहत ह, आमे का पना बहुत फायदा करत है लूके में। उहे अमवा कहूँ से जाए तूरी लाए, आ दई दिया, हम भूज के ना उबाल के बढ़िया पीस के आ खूब पना तीन चार दाई दिन भर में पियाई दिया बाबूजी का, जल्दी ठीक होइ जइहैं। हाँ, सही कहत हो मलकिन, चला पहले दवाइया ले आई। यही से इनका दहिजरा क पूतन भतार काट इनका गरियाई थी, त तू कहा थी चटकीला बहिनी कि जीजी तू बहुत गरियावा थी। लेकिन जीजी भवा का, आज का होइगा? का होइगा? देखत ना हो चटकीला बहिनी, इतना मेहनत से बहिनी हम लौकी गाड़न, कोहड़ा बैठायन, आ जाके बगिया मा से बांसे कैनी काट काट लेके आयन, ओका बहिनी ऊपर चढ़ायन, तौने बढ़िया छानी चढ़ के हमार कोहड़ा लौकी फरे। आ जीजी वही दिना देखेन, बसवा कैनिया ढोवती रही। बतावा चटकीला बहिनी, इतना घामे मा वही झाली कांटा मा से जाए जाए, इतना मेहनत से हम can काट काट लेके आयन, लाके यहाँ पे चढ़ायन कि हमार लौकी कोहड़ा फरे। अहो देखा बहिनी, जैसे एक्का कोहड़वा फरत है, जैसे एक्का लौकिया फरत है, तैसे इनका दहिजरा पूतन का भतार काटिन का, का जानी कहाँ से देखाई पड़ जात है, हमार लौकिया कोहड़वा तोरी ले जात है। अबहीं काल ही संझक देख के गए न बहिनी, रहा हुए बहिनी 1.5-2 किलो कोहड़ा फरा रहा बहिनी, पाती से ढाँक दिहन। हम कहन कि चला अब आज रहे दी तूरे का, बिहान सबेरे हूँ ना आउब, ताजे ताजा तूर के लेके जाब, अब बढ़िया ताजे ताजी सब्जी बनाउब कोहड़ा का, पूड़ी छानब। तवन हो देखा आय कि देखत हई बहिनी, कोहड़वई गायब बाय। आही रे मोरी मैया, बतावा जीजी, छानी पर से कोहड़ा तूर लई गई ने। लेकिन हे जीजी, जानत नाय है का, कहूँ दूर का मनई थोरा वही है कोहड़वा तूरे, यही तोहरी अलिए बगलिए तूरे होइहैं, जानियो। चाहे केवरिया बगलिए के हुए बहिनी, आ चाहे दूरी के हुए, अब जौने दिन हम आपन कोहड़ा तूरत देख लिहन केहू का, त इहे जान लिया, एक्कौ करम बाकी ना लगाउब। जतना हमार खाए होइहैं कुल ना निकाल लिहन, त हमरा नाम मोटका नाय। हाँ? आवा बाबूजी, आवा, मजे मजे चला आवा। अरे मोरी माई हो, ई दखिनाही के बुढ़ऊ का होई गवा? परेशान है का जाना रे चटकिलिया? पता नाई जीजी, लागत त हबहू के बा। चला चली पूछा जाए। अरे ए राधे भैया, का भवा बाबूजी का? जानत है भौजी, लूक लाग गबा बाबू हमरे लूक। अबहीं है डॉक्टर साहब का देखा के लइके लौटा है। ओही रे मोरे मैया, त कहो राधे भैया, बुढ़ऊ के लूक कहाँ से लाग गवा? तुहू बड़की जीजी गजबै हयो। अरे यही घमवा मा जात है कामे पे, त लूक ना लागे? तू ही बतावा। त कहो राधे भैया, इतना घाम हुअत है, इतनी गर्मी हुअत है, आ तोहरे दादा क उमरियो तो होई गए बा, का करे इनका काम करे पठावत है? जा भौजी, हम खुदे इनका मिनहा करी थी हरदम कि कहूँ काम धंधा करे ना जा, आराम से दुई कवर खाओ, घरे बैठा, लेकिन ये मनबई नाई करते। हाँ जीजी, हमरे सब तो मिनहा ही करी थी, लेकिन बाबा मनते हइये नाई। कहिहैं कि जबले हथवा गोड़वा चलत बा, तबले करत हई, जब कहिया हाथ गोड़ ना काम करे तब फिर बैठब। हाँ दखिनहा बहिनी, उ तो ठीक है बात है, जानत हयो, पहिले के मनई बहुत मजबूत रहा थे, अब के मनईवन खान पुलपुलहा नाय होते कि तिनचे भर में बीमार हो जाए, लेकिन बहिनी घमवा बहुत तेज चला रहा थे ऐसे ही थी, और लुकवो बहुत तेज चलत है, वही समय लागत बाबा परेशान हो गए। अरे जीजी, इतनी गर्मी बाटे, इतनी गर्मी में अच्छे अच्छे मनई के तबीयत खराब हो जाती बा, केहू कलरा पकड़ लियत बाटे, केहू पेट झरत बाटे। देखत है डॉक्टर खियाँ चली जा तो सबके ग्लूकोज ही चढ़त रहत है। हाँ चटकीला बहिनी, तो बतिया सही कहती है। अहे भैया बहिनी, सबले खतरनाक मौसम इहे रहत है, जब गर्मी से बरसात शुरू हुअत है। हाँ, यही महीना मा बहिनी बहुत ज्यादा संक्रमण फैलत है। तो ये महीना बहिनी बहुत जरूरी बा अपने सेहत का ध्यान रखब, खान पियन का ध्यान रखब, काहे से बहिनी शरीरिया स्वस्थ रहे तबे जान लिया दुनिया जहान बा, नाहीं जान लिया कुछु नाहीं ना। तो ठीक बा राधे भैया, जा दादा के लइके दवाई ववाई खवावा, आराम होए। चला बाबूजी। अहे राधे भैया, दुइ चार ठो आम लाया हेर के कहूँ से, वही अमवा का पना घोर के पियाया, जल्दी ठिकाए जइहैं दादा तोहार। हाँ, हाँ भौजी, अब्बे लाउब आम हेर के, पियाउब। जानत है जी, हम लइके चलत है बाबूजी का, इनका दवाई ववाई खवाउब, खाना वाना खवाई के, और तब तक तू जा अमवा तूरे आवा इसे। ठीक कहत हऊ मलकिन, हम जात है तूरे आउब अमवा। लेकिन हे बड़की जिज्जी, माने के परे बड़की जिज्जी, जतना सेवा ये दूनो परानी अपने दादा क करत हैं, वतना गाँव केहू बेटवा पतोह करबई न करिहैं। हाँ चटकीला बहिनी, ई बात तो सही है कहत है, एतना नीक बेटवा पतोह भगवान गिने चुना मनई के दियत। बतिया तू ठीक है कहती है बड़की जिज्जी, ई बुढ़वा जरूर कौनो जनम मा कौनो नीक करम किहे रहा, तबे एतना नीक बेटवा पतोह पाए बाटे। हाँ बहिनी, जवन कहत यह सब आपन आपन करम किस्मत हुअत है। नाहीं देखत है, यही गउँवा मा के एक बेटवा पतोह है कि सास ससुर का पूछत नाहीं है बहिनी, सोझे न खाए के दियत है, अब बीमार होइ जात है बहिनी, सुई दवाई करावे के सोझे तकतौ नाहीं है। और नाहीं त का जीजी, देखत ही ना है, केतना जने त अपने माई दादा के लइ जाके वृद्धा आश्रम मा डाल दियत है कि तौने सेवा पाती न करे के परे। हाँ बहिनी, जुग जमाना मा आग लाग गए बा जानियो। उहे कहा नाई ना कि महतारी बाप 10 बिटिया बेटवा जियाए पाल लेइहैं, लेकिन वनही बिटिया बेटवा से एक महतारी बाप नाई पाला जाते। सही कहत यह जीजी, एक्के घर के नाई जीजी, ई घरे घरे का रीति हुए। हाँ बहिनी, लेकिन माने के परे, एनके दूनो परानी खान बेटवा पतोह केहू का नाई है गाँव मा। हमें लागत बहिनी, दखिनाही बहुत बढ़िया खानदान के बिटिया हुए। एकर महतारी बाप एका बहुत बढ़िया सहूर संस्कार देहे हैं। ये जान लिया बहिनी, इनके बूढ़ा के कवन दशा भई रही। और का जीजी, 3 साल ले खटिए पे मलमूत्र कुल त्यागती रहीन, लेकिन दखिनाही घिनाती नाई रही। सब साफ करे, नहावे, धोआवे, रोज कपड़ा छाँटे, रोज नवा नवा कपड़ा पहिरावती रही बदल बदल। दूसर पतोह हुआ जीजी छूबे न करत। सही कहती है बहिनी, बहुत मेहनती पतोह बाय। 3 साल तक बहिनी अपने बूढ़ा के सेवा करिस, ओकरे बाद वह खतम होइ गइन, तो अब बुढ़ऊ के सेवा पाती करत बा। एतना केहू बेटा पतोह करते नाय। और जानती है जीजी, सबके मनसेधुअन खान दखिनहा के मनसेधुआ ढेर के रुपया नाय कमात बहिनी, तबहू दूनो मिला बहुत खुश रहत है। हे चटकीला बहिनी, जानियो नाय, रुपया से नाय खुशी मिलत है। खुशी तो बहिनी आपसी सहयोग, आपसी प्रेम से मिलत है। जहाँ बहिनी प्रेम बाटे, एक दूसरे के प्रति श्रद्धा भाव बा, एक दूसरे के प्रति समर्पण बा, वहीं जान लिया खुशी बा। हाँ बड़की जीजी सही कहत है। एक ठो हमार मनसेधू बा दहिजरा क पूत, उछिन्नी गाड़ा जैसे कटहा कुकुर काटे दौड़त है। नीकियो बतिया बोल दी थी जीजी, तो जर के कोयला होइ जात है। चला ठीक बा जीजी, चलत है अब हमहू। चला बहिनी हमहू चलबे। आ जात है लइके आउब नागफनी कांटा। आ लाइ कहीं कोहड़ा पेड़वा धई देबे। अब की जो कौनो तूरे आवे ना, तो धई के वह नागफनिया कटवा हलहलाए के हली जाए। हाँ, वही दिन से चोरी करब छोड़ दइहैं दहिजरा क पूत भतार काटो। No, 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 no. बैठा ना बाबूजी, दवाइया खाए है, लेट जा, जल्दी आराम होइ जाए। नाही, नाही, वाला रखना मन कहत बा बेटवा, वाला रे पाउर जियरा अकुलात है, थोड़ी देर बैठा रहा तब अच्छा लागे। रह दिया जी, थोड़ी देर बैठा रह दिया, अब जब मन कहे तो लग जाइए। हे बेटवा, कहत हई, तिनची बिटिया के लगा फोन लगौतिया, बतलाई ली। अच्छा बिट्टी से बतियाबा, मलकिन, मोबाइलिया ले है, लगाई दिया फोनवा। लिया बाबूजी, लगाई दे है फोनवा, बतियाई लिया। हेलो, हाँ बिटिया। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। और कहा बिटिया, भले बाटियो? हाँ बाबूजी, हम तो ठीक है, लेकिन बाबूजी तोहार आवाजिया कैसे आवत बा? लागत बा जैसे कुछ परेशान है। हाँ बिटिया, हमार तबीयत ना ठीक बा। का कहा बाबूजी, तबीयत ना ठीक बा? का भा बा आपका? अरे बिटिया, लू का लाग गवा बा, हमार तबीयत बहुत खराब बा। अहि रे मोरी मैया, कहिया बाबूजी? कई रोज से बीमार है? हमका बतउबो नाई किहा। अरे बिटिया, आज ज्यादा गंभीरानन है। अच्छा बाबूजी, आप चिंता ना करें, आज हम आउब। ठीक बा बिट्टी, चली आयु, मोह लागी बाटे। चिंता ना करा बाबूजी, अब थोड़ी देर में हम आए जाबे। अच्छा ठीक बा बिटिया, अब धरत है फोन। ठीक बा बाबूजी, प्रणाम। अच्छा हे मलकिन, उहे दुइ ठो रोटिया और सब्जिया खाए हैं बाबूजी, अब दवाइया खवाई देहे है, अब्बे आराम होए तो अब्बे इनके भूख ही लागे। एक काम करा, जा मूंगी के दाली के थोड़ी पातर की खिचड़ी बनाई लिया, और वह खिचड़िया अब्बे जब भुखइहैं तो वह दिहू, वह खइहैं, बढ़िया से पचिउ जाए और फायदा करे। हाँ जी, सही कहत हा। अच्छा, जात है खिचड़िया छोड़ दिया चूरे, और तब तक एक गिलास अमवा पनवा बनाई के लाई दे दी, पी लिए, ठंडाई पेटवा तौने। हाँ, हाँ, चलो बनाई दिया, हम लाके पियाई दी, चलो। सास ससुर कई सेवा कैला, खुशी से दामन भरिला, अच्छा काम यही बा, पुण्य कई काम यही बा। सास ससुर कई सेवा कैला, खुशी से दामन भरिला, अच्छा काम यही बा, पुण्य कई काम यही बा। अरे, का भवा मलकिन, ये ऐसे काहे मुँह लटकाए के बैठी है? जानत है जी, अबहीं बाबूजी का फोन आए रहा, उनका तबीयत बहुत खराब बा। अच्छा, तो का विचार बनायो मलकिन? विचार का बनावे के बा जी, जल्दी तैयार हुआ, अब आवा चला। हम तो सोचत है जी कि बाबूजी का तबीयत खराब बा, अगर कहूँ बाबूजी का कुछ होई गवा तो भैवा भौजैया कुल धन संपत्ति अपने नाव लिखाई लेइहैं, अब अपने सबका कुछ न मिले। हाँ मलकिन, ई तो बतिया सही है कहत है। हाँ, यही मारे कहत है जी कि चला अबहीं बाबूजी जिंदा हैं, जवन कुछ करे खोए कई लिया जाए, नाहीं फिर हाथ मल के रह जावा जाए, कुछ मिले उले ना। बतिया तू ठीक है कहत है मलकिन, तो हमार सोचे का बाटे, जल्दी तैयार हुआ, आवा चली। हम तो तैयारे है जी, बस तोहरे इंतजार करत रहन। चला जल्दी पहुँचा जाए। तो ठीक बा मलकिन, चला, यही लागे चला। बतावा ले भला, तोहरे बाबूजी का तबीयत इतना खराब बा, तबो तोहार भाई भौजाई एको नाई फोन कइके नाई बताइन। हाँ, तो जानत नाई है जी, हमार भौजैया बहुत खतरनाक बा। उ सोचे होए कि अगर उनका बलाए लेब, तो आई जइहें तो हिस्सा बटावे के पड़ जाए, और वैसे रहे तो कुल हिस्सा हमहीं लिखाए लेबै। सही कहत हऊ मलकिन, यही चालाकी के मारा तो फोनवा ही नाई करी। तू चिंता ना करा जी, हमार भाई भौजैया सोचत हुए कि हम अकेला अकेल लाई लेब कुल धन हमरे माई बाबूजी के, तो हम ऐसे ना हुआई दियब। चलत हई, कौनो न कौनो दिमाग लगाई के हम आधा हिस्सा बटाइन के रहबै। और नाही तो का मलकिन, काहे ना बटावा जाए, आधा हिस्सा लइके रहा जाए। हाँ, और नाही तो का। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगे हैं सास रानी बताते जाना, गोभी लगे हैं सास रानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे बड़की जीजी, यही के मारा तू कई मेर के साग सब्जी खरीद ले है आज, खूब ढेर के। और का हो चटकीला बहिनी, देखती न हो इतना जोर घाम हुअत बा, इतनी गर्मी हुअत बा, यही लू के मा के आए रोज रोज बाजार। तब्बे तो हम कही बड़की जीजी कि सब दिल्ली बम्बई जात है, तब ट्रॉली बैग लइके जात है। अब बड़की जीजी सब्जी खरीदे जात है, तो काहे ट्रॉली बैग लइके जाती हैं? जानती ना है चटकीला बहिनी, हम सोचन ट्रॉली बैगिया लइके चली, तौने ढेर के सब्जी आई हम भारी लाई, और लइ चल के फ्रिजवा में धई दी, और बढ़िया 10-15 दिन छुट्टी मिल जाए साग सब्जी खरीदे। हाँ बड़की जीजी सही कहू, दिमाग बढ़िया लगाए है। वैसे जीजी तुहका जे केहू देखे अब्बे, त इहे सोचे कि तू दिल्ली बम्बई से लौटी है। कहूँ जीजी तोहार बैग केहू खोल के देख लिहिस, तब तो तोहार कुल पोलिया खुल जाए। आ चुप रहा तू चटकीला बहिनी, का जानी केकर इतना फुर्सत बा हमार बैग चले चेक करे। अच्छा हे बड़की जीजी, चला हाली हाली भागी चला, नाहीं तो दखिनहा के बुढ़ऊ खान अपने सबके लू का लागी जाए, तो अपने सब बीमार होई जावा जाए। हाँ, चटकीला बहिनी सही कहत हऊ। अब हाली हाली आवा। ला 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 ला। अरे हे चटकीला बहिनी, बहुत जोर थका लाग गए बाटे, और घामो बहुत कस के लागत बा। चल तू यहीं बैठ के छहाई लिया जाए 10 मिनट। सही कहत हऊ जीजी, हमरो बहुत थका लाग गए बाटे। अच्छा चटकीला बहिनी, तू बैठ के सूता, और हम एक पत्ता चाट खाई ली। अरे बड़की जीजी, रहइ दे, तू घरे चली तो खाई इकट्ठे। का हियाँ खाबू, का घरे खा? चुप रह तू चटकीला बहिनी, हमार जियरा वही चटावे में तो लाग बाटे, केतना जल्दी खाई। अरे जीजी, जब तोहार एतने जीभ चुटुर पुटुर करती बा तो खाई लिया। अरे हे बड़की जीजी, हो देखा, दखिनहा के नंदिया आवत बा का? कहाँ रे चटकिलिया? हो वह देख तू ना जीजी पाछा। अरे हाँ तो चटकिलिया, वनही फूलमाता तो हुआई। अरे बहिनी फूलमाता। हाँ भौजी प्रणाम। खुश रहा बहिनी, खुश रहा बहिनी। भाभी लोग प्रणाम। अरे फूलमाता बहिनी, यही क्या हुआ है? चिन्हती नाई है। अरे भौजी, तुहूँ गजब मजाक करत हू, तोहरे नंदुआई न हुए का? फुलमता बहिनी, काव खवाए दिहिउ, बड़ी जल्दी मोटाई गए। अबहीं परुइया देखे रहे, सुटुकी अस रहे पातर पातर। हाँ जीजी, तब त हमहू ना चीन्ही पाए। तुहूँ गजब मजाक करत हू भौजी, जौन पहिलवा खात रहे हो तबहू खात है। अच्छा जात है भौजी, जाई, हमरे बाबू के तबीयत खराब बाटे, उहे सुनेन तब आए है देखे। हाँ बहिनी, सही कहत हऊ, तोहरे बाबूजी का तबीयत खराब बाटे। कलिहाँ तोहर भैया भौजी दवाई लइके जात रहे, यहीं कही देखेन है। ठीक बा भौजी, चलत हई। हम कहन बाबू हमरे परेशान है, चली तिनची देख वखी आई, पता ना हमार भौजी भैया देखभाल करत है कि नाई करत है। भले कहियो चली आओ फुलमता बहिनी, ना तोहरे भैया भौजी कौनो भरोसा नाई ना, तोहरे दादा बहलाए फुसलाए के कुल प्रॉपर्टी अपन नाव लिखाई लेई हैं। हाँ, त इतना आसान नाई ना है बड़की भौजी कि हमरे दादा के प्रॉपर्टी दोनों जने अपने नाव लिखाई लेई हैं। हम हुए दियब तब ना, तब ना लिखाई हैं। अबहीं फुलमती के रहते ई सब ना होई पाए भौजी। ठीक कहत हऊ फुलमता बहिनी, भले चली आयु, ना उन्हन लिखाई लेते चुप्पे चुप्पे। एक मारा त हम तेरज कई के चली आयन भौजी, देखित कैसे नाव लिखावत ही। ठीक बा बहिनी, फिर जा, जा देखा, नाहीं त वही घपला होई जाए। कोहो बड़की जीजी, हमका ई बतावा, कभौ तू दखिनाही के वरिया से बोलत हू, कभौ दखिनाही के खिलाफ बोलत हू, हमरे तो कुछ समझे में ना आवत, तू केकरी वारी से हायू? अरे जानती नाय है रे चटकिलिया, हम तो फुलमता के मन लियाती रहन कि देखी इनके मनम काव बाय। आखिर में देखियो नाय उगुल दिहिन। हम तो जानती रहन कि इनके मन में पाप रहत है, माई दादा के सेवा नाय करतीन और सोचत हिन माई दादा के धनव मिली जाए। जीजी, सेवा पाती भाई भौजाई करे और धन लेइहैं ये। का करबू चटकीला बहिनी, जुग जमाना बहुत खराब बाटे, आजकल के बिटिया बहुत लालची होई गए हैं। हाँ बड़की जीजी सही कहत है। अच्छा चला जीजी, अब चली घरे, वहीं घरे चाट वाट खायू। अच्छा सुना जी, जवन कुछ बोले क होए हम बोलब, आ तू बीच में कुछ बोले जिन। हम का करे बोलब मलकिन, तू निपटी वहीं। हाँ तो हम अच्छे से निपटब, अबहीं हमका जनती नाय। अरे हम अपन हिस्सा थोड़ा छोड़ दियब, हम अपन हिस्सा लइके रहब। प्रणाम बाबूजी। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। प्रणाम ससुर जी। जिया नीके रहा दामाद जी। प्रणाम दीदी, प्रणाम जीजा जी। खुश रहा। खुश रहा। प्रणाम दीदी, प्रणाम जीजा जी। खुश रहा। खुश रहा। अब कैसन तबीयत बा बाबूजी? बा कुछ आराम? हाँ बिटिया, आराम बा तिनची तिनची, मुला ज्यादा आराम ना आई ना। अबहीं दुइये खुराक दवाइया खवाए है दीदी, डॉक्टर कहे हैं कि जैसे दवाइया खवाबू वैसा आराम होए। डॉक्टर कहिन लूक लाग गबा, त गए रहन बगिया मा से आम तूरी लाई रहन, आम के पाना वाना बनाए रहिन, उहो देहे रहिन, पिए रहे दुई चार गिलास। अब धीरे धीरे आराम होए। ने 2 दिन से बाबूजी का तबीयत खराब बा, कौनी मेर दवाई करावत हा? आराम नाहीं होत बा। अरे दीदी, ऐसे काहे कहत है? हमरी जान में बढ़िया डॉक्टर के देखाए के दवाई लइके आए है, अब धीरे धीरे ना आराम होए। कैसे धीरे धीरे आराम होए? पैसा बचाए के मारे तोहरे सब बढ़िया डॉक्टर के देखाए ना हुआ बा, हमें पता बा ना। हाँ, खाली धने के इनके सब कम बाटे। अब सुई दवाई करावे के ताई ना आए बा कि रुपया खर्चा कइ दिए। ई का कहत है जीजा जी? हमार पिताजी हुए, हमार बाप हुए, हम अपने पिताजी के सुई दवाई न कराउब? और काहे के हमें धन के लालच रहे? इतना तुहे मोह बा साले साहब, ओका हम खूब जानी थी, हमका जिन सिखावा। अरे तोहन चाहत हुआ बा कि ढंग से सुई दवाई ना कराई, तोने जल्दी मर जाई दादा, और तोहन खेतवा बरिया जगह जमींदरिया कुल अपने नाव कर लिया। बस कर दीदी, बस कर, अब ना कहू कुछ। आखिर इतना गिरा हमका ते समझ ले है, जे हमका जन्म देहे बा, ओके हम सेवा ना करबे, ओकरे धने के ताई हम मरब। तोहन के नियत देख के तो ऐसन लागत बाटे, अगर तोहन के नियत सही होते तो हमरे बाबूजी का बढ़िया सुई दवाई न कराए होते तोहन। आही दीदी, ऐसन बात ही नाई ना, हमरे सब से जितना हो सकत बा हम बाबूजी का सेवा पाती करत है, सुई दवाई लावत है। चुप, तै तो चुप्पे रहे, तै केतनी चालबाज है ना, ओका हमें सब पता बा। अगर तू हमरे बाबूजी का देखा भाल करत हुआ तू, सेवा पाती करत हुआ तू, सुइया दवाई कराए हुआ तू, तो आज ई दशा ना हुआ था इनका। गाँव भर में जाके पूछ लिया दीदी कि जहिया से बाबू बीमार हैं, तहिया से केतना सेवा करे है। हाँ दीदी, हमरे सबके कहे से तोरे ना विश्वास बा, त जाके गाँव देश में सब केहू से पूछ ही ले। हमका केहू से पूछे जांचे के जरूरत ही नाई ना। हम अपने बाबूजी के हालत देख के बता दिया था कि तोहन हमरे पिताजी के सेवा नाई करे है। नाही दीदी, जितना हमरे सबसे होई सपरत बा, उतना हमरे सब अपने बाबूजी के देखभाल करत हई, उनका सुई दवाई करावत हई, उनका खवावत पियावत हई। त ई बता, जब इतना तोहन दोनों परनिये बाबू के देखभाल करत रहा, त बीमार कैसे होई गए? काव करी दीदी, देखत ही ना हो इतना जोर घाम होत रहा वनहन बीचे। हम बाबूजी से कही कि बाबू कामे पर ना जा, लेकिन ये मनबे ना करे, चला जाए काम करे, और वही इनके घाम लाग गवा, तबे तबीयत खराब भई। हाँ दीदी, हमहू केतना मिनहा करी कि बाबूजी रहाई दिया काम करे जाए का, एक जने यहाँ उतना कमाई है, उतने में खाए भर का होई जाए, घरे खाए पी लिया, घरे दुआरे उठा बैठा रहा, लेकिन मनते नाहीं रहे, चला जात रहे। अच्छा, भला तू मिनहा करबू? हमका तो लागत है तू खुदे पठावत रही होबू हमरे बाप का, कहत रही होबू बैठे बैठे खात हा, जा कमा के लइके आवा। हाँ? तबे हमार दादा इतना घामे में काम करे जात रहे, तबे बीमार भए? कुछ नाहीं, अब हमका तो उन्हन के ऊपर बिल्कुल विश्वास नाहीं ना। अब हम अपने दादा के हियाँ छोड़बे ना करब, हम ले जात ही अपने दादा के अपने घरे, वहीं इनके सेवा पाती करब। ई का कहत है दीदी, बेटवा पतोहू के रहते तैं बाबूजी का अपने घरे लइके जाबी, तो गाँव देश के मनई काव कहिहैं हमरे सबका? गाँव देश के मनई काव कहिहैं, काव ना कहिहैं, वैसे हमसे मतलब नाहीं ना। तू सब जने वैसे वही लायक हइये है कि चार मनई तोहरे दोनों जने थूके। बाबूजी, तू चला हमरे घरे, हम वहीं तोहार खूब बढ़िया से देखभाल करब, वहीं सेवा करब और खूब बढ़िया डॉक्टर के देखाई तोहार इलाज कराउब। चलबा बाबूजी हमरे घरे? चिंता ना करा बाबूजी, अबहीं तोहार बिटिया जिंदी बाटे, इतना अच्छे से तोहार देखभाल करबा कि तुहू जानबा। का कहत हा बाबूजी, तैयारी करी, चलबा? ठीक बा बिटिया, चला, तोहरे खिया रहबे, अच्छे से देखभाल कर देबू, जल्दी ठीक आइ जाबे। बाबूजी, हमरे दोनों परानी आपके सेवा में कौनो कमी करेन है का, कहियो? अरे दुलहिन, सेवा त हमार करते यहाँ दोनों जने, मुला कभो कभो भैया कामे पे चला जात है, तुहूँ अपने टहले में हिराई जात हियो, त हम अकेला महसूस करी थी। और हमार बिटिया रहे त 24 घंटा हमरे लगे बैठी रहे, हमार सेवा करे। चला बिटिया, लई चला हमका। सुना जी, जाए के गाड़ी बुक कई के आवा, तुरंत गाड़ी मंगावा, लई चला हमरे बाबूजी का। ठीक बा मालकिन। लई जात ही अपने बाबूजी का, अपने घरे वहीं देखभाल इनके हम करबे। अच्छा ठीक बा दीदी, जब बाबूजी का मन बा जाए का तो फिर लई जा, जैसे हम इनके संतान हुए वैसे तू ही इनके संतान हुआ। जब तोहार मन बाटे बाबूजी का सेवा करे का तो हम ना रोकब, लई जा अपन तुहू सेवा पाती कई लिया। मलकिन, जा बाबूजी का कपड़ा वपड़ा ले आवा, जौन हुए दवाई पाती कुल झोर में भर के दे दिया, ले जाए। ठीक बा जी, ले आवत है। चला मलकिन, गाड़ी आई गई। उठा बाबूजी, चला बैठा गाड़ी में। ये दीदी, एमा बाबूजी का दवाई बाटे, ड्राप बा और मालिश करे वाला तेल बा और ये बैग में कपड़ा वपड़ा बा सब। अरे वाह मलकिन, गजब दिमाग लगायू। अब तो होइगा अपन काम और आसान। अरे रुका रुका भैया बहिनी, रुका रुका, क्लाइमैक्स तो अभी बाकी बा। तो भैया बहिनी लोग, आगे के कहानी देखे के ताईं इंतजार करा अगले वीडियो के। अब अगला का भाग देखे जिन भुला जाए, काहे से अगला भाग बहुते मजेदार, बहुते धमाकेदार, बहुते बेस्ट बा। अपने पिताजी का अपने घरे लई जाए के कितनी सेवा करत हैं, एका देखे के ताईं। और नंद नंदोई दोनों जने मिल के आगे का अंजाम दिए वाला है, ये सब जाने के ताईं अगला भाग देखे जिन भुला जाए। तो चलत ही भैया बहिनी लोग, आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। चलत ही भैया बहिनी लोग, फिर मिला जाए यही चैनल के धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ है। तो इंतजार करा भैया बहिनी लोग, जल्दी मिलबे। तब तक आप सब जने अपन अपन ख्याल रख्या, खुश रहा, मस्त रहा और अपने अपने लाइफ में व्यस्त रहा।